ई कौन हुलिया बनाए ले है यार? अरे जब तू हीरो लगता है यार, फिर चला। अरे यार, दू बिस्कुट चापत है यार तू तो यार। कल ओकर देखा था, दू तीन तीन चश्मा, टाई। अरे तू एक चश्मा लड़की देखे वाला आता है और एक चश्मा रास्ता देखे वाला आता है। जैसे चुए महुआ राजा, वैसे मोर जवानी। हाय रे गरमिया बढ़ाइ दिहले। जैसे चुए महुआ राजा, वैसे मोर जवानी। जैसे चुए महुआ राजा, वैसे मोर जवानी। हाँ? गजोधर वकील के घरे मेहरारू कैसे? ये तो बियाहो नहीं करे यहाँ। हाँ? अब उतरी देखी त बताई, कैसे मेहरारू आई गई इनके घरे में? ए भैया, रुकी रहा। गजोधर कहाँ गए? अरे, अरे, गजोधर कहाँ गए? रुका, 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 तनी गजोधर कहाँ गए? अरे यार, अरे यार। बोला, का भा? का यार, तू ही साड़ी पहने आ, का आया गजोधर भैया? तो का करी यार, ई सब कुल अगर ना करबे, बियाह शादी होता ही नहीं है, तो का करी? अरे यार, तू काहे साड़ी पहन ले? अब बियाह शादी नहीं होता, साड़ी पहन ले बा। अब का करी? कौनो उपाय हो, बतावा। अरे, हम तोहार बियाहवे कराए खातिर आए भैया। सही कहे भैया। अरे फिर का, यही के मारा तो आए, हम पहचानी ना पाए, तू साड़ी पहने रहा। ये सब कुल उतार देते यार। चला भैया, चला आपन ठीक है, कपड़ा। तू बैठा, हम 2 मिनट तैयार हो गया। ये कुल उचरी पुचरी सब उतार दे भाई, चला जल्दी। चला। चला। कैसे आ भैया गजोधर? हाँ भैया, कैसे बड़ा बमका जाता है यार? अरे यार, तू ई कौन हुलिया बनाए ले है यार? अरे यार, पागल हा का, एकदम देखता हीरो लागत है, हीरो। मेहरारू देखे जात हा कि मेहरारू अब तोहका देखी यार, तू कैसे हा मनई यार, हम तो यार डेराई के निकल आए यार घरे से यार। हम दुन्नो जने देखा। अरे यार, दब तोहार भला करे। अरे जब तू हीरो लगता है यार, फिर चला। हाँ, अब चला। चाहे बियाह हो या न हो, चाहे जिम्मेदारी हमारी नहीं आए। अब जब तू हीरो लगता, चला फिर भाई, ठीक, चला। चल, चल। चला, तैयार हो गया, इतना बढ़िया पोशाक पहने, हाँ। बियाह ही ना हो। यार गंगा मैया, इतने बहिनी यार, तीन चार जगह लड़का देखे यार, कहूँ सेट नहीं होता है यार। आज यार एक ही अगुआ लिया के आवत हैं, पैसे तो वकील है, अगर सेट हो गई, बाहर उठे डन कहीं, जौन लेन देन कहीं, बाहर रिश्ता पक्का करे। हाँ भैया विकास। हाँ, कैसे जरा सुलझाया, अगर बहुत जमा झेले के पड़त भाई। विकास, ए भैया विकास, विकास। हाँ भैया। आहा। आई, आई साहेब, आओ। भैया जय राम। जय राम। जय राम, जय राम। जय राम भैया। बैठो, बैठो, बैठो। क्या बात? ए रुका, ए पानी पी मंगा ले। अरे जौन कहे रहा अपने बहनिया के लड़कुआ खातिर, हाँ। बियाहवा करे खातिर हम लड़कुआ साथे लिया आया है। भैया नहीं है लड़कुआ? हाँ भैया, अरे गजोधर भैया है हमारे यार। भैया हो। अच्छा। हाँ भैया। कहीं पनिया पी ले, बतला फिर अब आए हाथ इंतजार। हाँ। पानी पी ले। भैया पनिया जा पी ले। भैया, आगे डायलॉग पूरा। भैया, ले पानी वानी पिए भाई। पानी ला भैया, पानी पिया। अरे तो यार, तू बिस्कुट चापत है यार, तू तो यार गजोधर भैया यार, लड़की देखे आया है कि बिस्कुट चापे आया है यार? चुप रहता है यार, पहले पेट भराई देते हैं, भूख लग गई, लिया यार, खटारी, खटारी, लड़की देखे। अरे, चाप पी ले, चाप पी ले, चापत है, चाप ले। का यार भैया? तू तो यार दूध बिस्कुट चापत है यार। अरे तू चापा यार, तू चापा, स्वादिष्ट है, चापा। अरे तो जब तुझे छुट्टी मिले तो चापी तो यार, कैसे? लावा, लावा, लावा। वाह, भला करा लड़की देखे। अरे। अरे यार। कैसे लिया गया लड़का? अरे का करे यार भैया, साधन नाहीं मिला, पैदल नहरी नहरी आवत है यार भैया। अब पियास लाग गए लड़के, तब करबे का? अगुआ महाराज जी, कहाँ का जुगाड़ ले आया तू? का हो भैया? हाँ? का बा? सकल ओकल देखा का, दू तीन तीन चश्मा, टाई। अरे तू एक चश्मा लड़की देखे वाला आता है और एक चश्मा रास्ता देखे वाला आता है। एकोए चश्मा से लड़की देखी। हाँ, हाँ। हाँ, अब एकोए चश्मा से कायदे के आए कि नहीं, अब समझ में आए जाए ओकरे। अच्छा। एक पैर में जूता है, एक पैर में चप्पल है, जूता के फैतौ नहीं बंधा है यार। भैया, कहाँ से तू पकड़ के ले आया यार? अरे यार भैया, तई गजोधर भैया हमरे हड़बड़ाए गए, बस इतने बात किया, वो जुतवा हुए छूट गवा। हाँ। हाँ यार। ये तब बुलाए गए कि पैंटो एक और इतना चढ़ा लेन, एक और चढ़ाबो भूलिए। अब का करी यार, तै बियाहे खातिर हड़बड़ा रहा है बेचारू। हमके चला दिखाई दी, तुरंते दिखाई दी, का करेगा विकास भैया, सहेजे ना है हमका। का भैया, वकील आ तू? कहे सकल सूरत से नहीं लगत का भैया, वकील है हम? ए, सकल सूरत से तो तू इंसानो नहीं लगा। कहाँ वकीली करता भाई? अरे वही करत ही, बनारस में जुटा ही। बनारस में? अच्छा भाई। बहुत तगड़ा तगड़ा केस हार गया है। भैया। हार गया है? बहुत तगड़ा तगड़ा केस हारा है। जीते लायक सकलियो तो नहीं दिखात गया है। ये यार, लंगूर भैया, लंगूर तो दिखाता। बहिन हमार मूर और फंसावत हा तू लंगूर। लेकिन तोरे बहिनी वाला केस के जीत लेई। हाँ। ये दो चश्मा लेके आए बहादुर। अच्छा। हाँ। चला ठीक है भाई। तब भैया कमाई उमाई कितना है? कमाई 2 लाख रुपया है महीना के इनकम। तब तो सही है अगुआ महाराज। यही बारे में लिया आया है, अब लड़की उड़की बोलवावा, यही लगे सेट हो गया मामला की। बस, बस, बोलवावा, सही हो गया। यही लगे लड़की उड़की बोलवावा। बस, बोलवावा। जा भाई, करा लिया क्या तुम? लिया अबे का? चश्मा बदल ले लड़किया वाला, ऊपर नीचे का। हाँ, ये सा। अब लड़की देखे कहाँ का लड़की वाला चश्मा लगा। कमाई बढ़िया बताओ तो है। हाँ, हाँ, कमाई तो बढ़िया बताओ, का देखा, बहिनी पसंद आ गया, समझ लो सबको पसंद आ गया, है कि नहीं? भैया, तई साँड़ आया, तई भोरे खेतवा। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है भैया, जा, जा भैया। देख ला वो वाला। ए भाई, हमरे देखे तो ना हो जाए, देखे तो। देख भाई, चश्मा बदले है नहीं? हाँ, नहीं, ठीक है, ठीक है। देख। तो भैया, पढ़ाई वढ़ाई पूछे नहीं? हम तो भाई पूछे, पूछे, तहे फिर ठीक आवो। अच्छा, रुका, हम पूछ।